अभी मजा आएगा ना भिड़ू। मार सारे, अंधेरे के दिनों के नाहीं देखात बा। ए यार, हम सुने है ये पुराने बंगला में भूत रहत हैं यार। अच्छा। हाँ यार, हमहू सुने है ये पुराने बंगला में भुट्टा बहुत बढ़िया मिलत है। आवा चला चली खावा जाए। ए यार, हमके यहाँ अच्छा नहीं लगत बा। आवा चला चली घरे। का पूछे था प्रतीक भाई तू? हम दिन होत तो रुक जाइत, रात के हम नाहीं रुके न यार। मेरी सांस सांस मेरे यार के लिए है। भैया हरा, तू बचे यहाँ का करत ह? कुछ ना है यार, हम पचे बंगला के देखभाल करी थी। का करत ह? अरे यार, हम पचे हियाँ के देखभाल करी था और का करब? पता नहीं का धीमे धीमे बोलत ह, थोड़ा तेज से बोला, का कहत ह? अरे बहिरा, देखभाल करी थी। अच्छा, तू बैजलाल के बेटवा ह? तेरी बज्जा का। कब रे, बहिरा नाहीं बा का? अभी मजा आएगा ना भिड़ू। ए, गुंडवा बचाई ले रे। हट अंधरा सारे, हमा काहे खातिर मारत है? हम तो सिर्फ इतना ही पूछन है कि भैया अरे यहाँ का करत है बैठ के? सारे हट। अनुजवा, तैं गलत ना मारे, हम सोचा उन्हने नहन, उन्हने होते न त मारत मारत चरसू के ले। हमार चील की निगाह है, जाने के नाही ताई। का खूबसूरत पुराने जमाने के बंगला है, देखा था? चला आवा कमरा के अंदर चला जाए। नहीं यार अनुज, हमके डर लगत बा यार। अरे चल, भूत की मारे ऐसी तैसी, चल। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, बहिरा आज मा बचक सामत आए रे। आज मैं तुम लोगों को खा जाऊंगी। अनुजवा रे, आज हमरे बगली एक ठे बिटिया आई बा रे, बड़ा दिना बाद मौका मिला बा रे। अरे सारे अंधरा, तोरे बगली चुड़ैल बैठी बा पागल। चुड़ैल नहीं, हमार जान है। अरे, कहाँ गई? ए मुकुल दीपा, तेरे हाथ जोड़ा, फिर चल यहाँ से रे। अरे, हम कहाँ न जा, हमारी धर्मशाला बा रे। अरे सारे अंधरा। आजा हमार जान, कहाँ गऊ तू?